खाना कौनो है? ई खाना बनल बा? जैसे जहरे के गांठी बनल बा, जैसे जहरे के पुड़िया, जैसे दवाई लागत बा, जैसे लगत बा कुल खनवा मन के सवदवा भूत चुसी गयल होए, भूत खाई गयल होए, एमे तंचो एक्को पैसा के जो सवाद रहे। पता न कौन कौने हाथे कुल बनावे नी, पता न कौन कौन है के पहाड़िया ढकेले के रही, वैसे लूल बाउर लूल बनाए बनाए के धई दी है कुली। जैसे लगे उन्हें के कवने खटनी पे जाए के रहला। बतावा बहिनी लोगन, दाल बाय त चापा भरो में नमक परल बाय, आ सब्जी बाय, आ झउआ भरो में मिर्ची परल बाय, आ रोटी कुल कान कवने हाथे से एकदम पोवैनी कागद अस से जरा सुलगाए ना वैनी। आ भात की हीड़ी नहीं है, एक्कै मुके खिचड़ी बना नहीं है। कहियो हमरे घरे भर भरा चावल नाय खाए के भात मिली। कहियो जो बहिनी लोगन, कहियो जो बहिनी लोगन, हमार पेट भर खाना खाए के मिले। रोज पेट हमार छुछुआते जात बाय, कहियो हमार पेट भरत नाय बाय पतोहिन के राजे। हमने बहिनी लोगन ने अई अपने पुण्य हथवा से, चाहे टूटहा हाथ रहा, चाहे जैसे, चाहे निक, चाहे बेकार, आ कमे तेल मसाला, मुँह स्वाददार सब्जी बनावत रहनी। एक दाई जे खाए, ते गुण गावे, गुण गावे हो, गुण गाय के जाए कि बड़ा बढ़िया सब्जी बनवले बाटू। तब ये बहिनी लोगन, हमने केतना शौक लागे कि हमने केतना रच बघार के खनवा बनाए के खवाए जाए। आया बका पतोहिए बाटी नी, चाहे तोसे खवा या नहीं खवाए, आ जवन खाना लक से उहे चुरई के दाल भात धई दी है, और एक झउआ नमक डार के। हट, इहो कौनो खाना बा? मन करत बा फेंको थरिया में चार घुमुंडी खाए। का भइली अम्मा, काहे थरिया उठाई के पटकती बाटू? खाना का अन्न का अपमान करती बाटू? उ अन्न है, अन्न है, जौन खेतवा में से हमने इतने मेहनत से घमा बतसवा में काट के लिया के धरी ला, उ अन्न रहला। आ तोहने त अन्न का कन्न बनाए के धरले रे, अन्न का कन्न। तोहने ने सोचल जौन दुई चार रोटी खाए के रहा ने, एक्को रोटी न घोटाए। ए बूढ़ा टूढ़ा, जब घरा में नाई रही लहसुन मरचा पियाज, त केतना निक सब्जिया दलिया होई। त मिरचिया नमकवा रहा ने, तनी औरो डाल देल होती, आया बहिन कम बाय। ए बूढ़ा, तुहे खातिर हम केतना रच बघार के बनवते रही, लेकिन बूढ़ा फिस ने काढ़े, बूढ़ा फिस ने काढ़े, लेकिन त बूढ़ा फिस जरूर काढ़ी देनी। इतना बढ़िया बनवले बाटी ना ललकी, लाई जो उठाई के, लाई जो उठाई के तही खाओ कुली, तही कुली खो। आज के बाद हमें खाना मत लाई के दीहे। यह सोचत होबी ने कि बेकार बेकार बुढ़िया के बनाई के देई, बुढ़िया खाए पी नहीं पावे, आ जल्दी से बुढ़िया बीमार पड़ के पुटुक के मरी जाए, आ हमार राज रियासत आई जाए, इहे सोचती है करे ललकी। अरे हमारे बूढ़ा टूढ़ा रे, हमारी अम्मा, हम काहे मनाई भी ऐसन तू मरी जा। आया बहिन कम से कम बाटू जिंदा दुआरवा पर कयाड़ हई ये बूढ़ा, हम काहे तू मनाई मरे खातिर। का बताई, मन कहा त भरली थरिया में तोरे खबड़ैया पे पटकाई के। हम तो सोची मोटका नवा बनवली होई, लेकिन तही बनावत बाटी इतना खराब खराब खाना यार। ए बूढ़ा, ज्यादा गुस्सा न देवावा, नहीं चल जाब नैहर। दुई ठी तौरो तोहरे पतोह बाटे, झूठो नाई कुछ दिन खाए पिए के। हमही बने के देबो करीला, आ तोहरे मनो नाई भावत निक बेकार। आ तू हमरे में नाई रहतू ने बूढ़ा, त चटनियो भात, त चटनियो रोटी हमार चली जात है। इतना आइटम नाई बनावे के परत है। भरी देहलू पेट बूढ़ा बोलिया सुनाई के, भरी देहलू पेट बूढ़ा बोलिया सुनाई के, भरी देहलू पेट बूढ़ा बोलिया सुनाई के, भरी देहलू पेट बूढ़ा बोलिया सुनाई के। चली जब नैहर बीरनवा बुलाई के, चली जब नैहर बीरनवा बुलाई के, चली जब नैहर बीरनवा बुलाई के, चली जब नैहर बीरनवा बुलाई के। का करिहे सास जी, का करिहे ससुर जी, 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 का करिहे गौआ के लोग समझाई के, का करिहे लोग गौआ के समझाई के, का करिहे गौआ के लोग समझाई के, का करिहे गौआ के लोग समझाई के। चली जब नैहर भतीजवा बुलाई के, चली जब नैहर भतीजवा बुलाई के, चली जब नैहर भतीजवा बुलाई के, चली जब नैहर भतीजवा बुलाई के। हे बूढ़ा, तोहरे दुई पतोह औरो बाटिन, हमही ठेका ले ले ठेका कि हमही अकेले तुहे बनाई के हुरवाइब। माने तुहे नाई बुझात बा, चाहे जैसे हम तो बनाई के खिवाओ देत बाटी, दुई पतोही तो मुँह से नाई पूछतिन। खिवाई हम, आ काम तो वन्हने के लुप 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 पहिले जाइलू करे। हमार तो नाई काम धंधा एको तोहरे लौकत, वन्हने के कामवा पहिले लौकाला, वन्हने के नुकसान ज्ञान का होत बाय। चाहे हमार घिउ का घरिया ढरकत रहा, तोके नाई सोच कह सकतू बूढ़ा। अगर वन्हने के तनको भर कौनो काम बिलात बाय, त पहिले जाइलू करे दौड़ल, त खानवा ना खाई पौतू। करे ललकवा, ओन्हो त आखिर हमार पतोह है, ओन्हने के नाई काम धंधा करवाई, हमरे आँखिया के समनवा कमवा धंधवा बिलाई त हमें निक लागी। तू धरे खाऊ लेवल करा त बूढ़ा हम नाई कहत बाटी। अब देखा बूढ़ा, ऐसे हमार नाई सपरी। हमई अकेला नाई तोहर कुल हिस्सा बखरा लेल बाटी, हमई अकेला नाई तोहर जिम्मेदारी लिहे बाटी, तुही खिवाई पिवाई हमही। सब हिस्सा बराबर बराबर लिहे है बूढ़ा, आ सबका वसरी लागी, आ सब एक एक महीना खियाई। हे देखि लिया, जतना है बूढ़ा के साथे करत बाटी। देखा बाबू भैया लोगन, देखा कई आइटम थरिया म बनाई के दिहे बाटी, लेकिन तबो तबो ई बुढ़िया बुढ़ंची के मुँह नाई सोझ रहत, बुढ़िया टुढ़िया के। खाई हमार आ गुनगाई दूसरे के। ए बूढ़ा, बलावा अपने दुनो पतोहियन के और ओसरी लगवाए दिया। हम नाई अकेले बनाई के खियाई पियाई, अब बताए देत बाटी। आ इतना दिने हम बहुत खियावली पियावली अकेले। आखिर तू हमरे में रह के हमार फायदा का करती बाटू? अगना दुआर झाड़ू बटोरा वन्हेन का करा, हम अकेले अपन बाहरे से भीतर ले झाड़ू लगाई, अगना करी, खेती बारी हम कुल देखी, तू वन्हेन का कुल करावा, आ खा हमरे में। ए बूढ़ा, हमारो मर्दा देसवा परदेसवा में ढनकी ढनकी कमात बा, हमरो नाई इतना रुपया बहाती बाय। तू 20 मेल खाना बने के खिवाई। तू नाई हमरे बूढ़ा खातू, एक बेला बनाई दुई बेला खाइत, आ चटनी भात पीस लेइत, रोटी बनाई लेइत, चटनी रोटी खाई लेइत, हमार नाई बचत होत। काहे हमार बूढ़ा अम्मा, आ कैसे नी घरवा में महाभारत छिड़ली बाय? और ये हमारी अम्मा, ई खानवा काहे उठाई के पटक दिहे बाटू? नीक कइलू, नीक कइलू हमार बड़की जीजी, दखिन हो जीजी आई गइलू है। आई गइला तोहर लोगन नीक बाय। अब देखा ये फरियाउल करे के बाय, फरियानी करे के बाय। का रे ललकी, कवन फरियानी करे के बाय? देखा हमार बड़की जीजी, बूढ़ा के हिस्सा बखरा तोहू लेल बाटू, आ हमहू लेल बाटी। आ अकेला काहे हमही बूढ़ा के बनाई खिवाई, आ तोहलो लोगन खिवावा ने एक एक महीना। देख ले हमार बहिनी दीदी लोगन, इहे बुढ़ापा वखत बहुत खराब होले, बहुत। जेतना चाही न देखा वसरी बन्हाती बा हमरे खइले पियले, हमार केतना बड़ा पेट होइ गयल बा। हमार पेट है कि इंडिया के गेट है, का बतइबे करी। देख लिया, देख लिया, एक माई चार बेटवा पतोहिन के पाली लेनी, लेकिन तो चार पतोह बेटवा मिलके एक माई नाई पाली पावत है। आहा ललका बहिनी बा, ललका बहिनी, बड़ा नीक लागल बूढ़ा का अमनतिया लेत के, अब खियावत का ना नीक लागत बा। बा हो ललका बहिनी, तू ही तो बड़ी चालाकी हऊ। ए हमार दखिन हो जीजी, हम तो चमकाए के तो बोले मती, हमारो हो देखा चमकावा नहीं तो आवाला। अरे तो चमकाऊ तो काहे न, तू तो मना के करत बाय। ए हमार बड़की जीजी, देखा हम बताए देत बाटी, देखा आज हम 3 साल से बूढ़ा के बनावली खियावली, अब तोहार लोगन खियावा। हाँ हाँ ललका बहिनी, काहे न खिवाई बाबा हमने, अब बूढ़ा के हड्डिया में रह का गइल बा, अब तो कुल चूसी दुही लिहे बाटू बूढ़ा के हड्डिया मन के मेवा मिसिरी। हाँ हो हमार बड़की जीजी, जब तक बूढ़ा पेंशन पवनी ने कुल पेंशन के पैसा धइले है ये ललकी। अब बूढ़ा के जेतना गहना गुरिया, थरिया, लोटा, बर्तन, करछुल, गिलासा, सूप, ओम्मे से हमने के कुछ हिस्सा मिलल बा बड़की जीजी, एक तिरुन सुई नाई हिस्सा दिहे बा बुढ़ंची है। हाँ ये दखिना हो बहिनी, आ ढेर यही छोटकी पतोहिया के, ढेर यही छोटकी पतोहिया के बुढ़िया लइके मरती रहली, अरे हमार छोटकी, अरे हमार छोटकी। आज छोटकी देखावत बने बूढ़ा तमाशा, देखा अपन। ए हमार बड़की जीजी, दखिन हो जीजी, बूढ़ा टूढ़ा तो खाई नहीं हमारे में, लेकिन कमवा धंधवा के करे में तो हला लगन में तो करे जाई नहीं, हमार तो नाई एको तीरुन घुसकवती इधर उधर। करे हे ललकी हे, तनी ढेर बोलत बाटी। कै दिन देखले रहली बुढ़िया हमने का काम करावत के, कै दिन ए बुढ़ंचो टुढ़ंचो कैले रहलू हमने का काम धंधा। देखती हऊ केतनी चतुरी बनती हमार बड़की जीजी ललकी। देखी लइहे, जब कुल बिहते बिहते बूढ़ा के सामान हड़पी लेहलती, आज वसरी लगावत के खइले पियले खातिन। का हड़पनी, का हड़पनी हो हमार बड़की जीजी दखिनो, का हड़पनी है? तोहार लोगन तो कुल हड़पी हड़पी धइला है, हम का पवली है? ए ललकी, ललकी, रहाई दे हमार ओसरी बांधे के। अबहिन हमरे भगवान हाथ गोड़ दिहे बाटे। हम अकेले बगिया में मड़ई डार के खेतवा के हेन बगिया वाले में, वहीं हम खुदइन बनाइब खाइब अकेले। अबहिन जब तक भगवान हमरे हाथ गोड़ दिहे बाटे, एक रोटी केहू के मोहताज नाई बाटी। अबहिन हम बनाई लेब और खाई लेब, अपने बुढ़वा के खियाई लेब। ढेर बूढ़ा, का भयल बूढ़ा, काहे अकेले बनाए खाई लेबू? आ हमने केतना तुहे कहनवनी, लेकिन त दूनो पतोह तोहर निकम्मा रहनी, छोटकी त निक मिलल बा, त रहतू काहे छोटकी के सथवा? काहे जियरा कचुआई गेल बूढ़ा, काहे बुढ़नाई गेल जियरा एतने दिना में छोटकी पतोहिया के सथवा? ले छोटकी के सुख बेलास। ए बूढ़ा, देखा, अब तू हमरे में 3 साल खइलू, और 1 महीना जब बड़की जीजी में खाए, 1 महीना दखिनो जीजी में, फिर 1 महीना हमरे में आया खाए। ए मोटकनवा, मोटकनवा, चल बगिया में हम मड़ई छवा, चल मड़ई छवा। ए ललकी, कुली दे बर्तन हमार, दे हमार बर्तन, हम चलत बाटी बागी में मड़ई डार के वहीं बनाइब खाइबे। जा, जा, ए बूढ़ा, जा, जा, तुहे के रोकत नाई बाय। जब तुहे नाई वसरी से मंजूर बा, त जा अपन बनावा और अपने हाथे खा लगे, त ई ना सोचा कि हम तुहे बनाई के खिवाइबे। खब हमार बड़की जीजी, खब हमार बड़की जीजी, बूढ़ा के छोटकी पतोह के लेके उड़ती रहनी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।